जाने हो पप्पू? हाँ। सरसोइया यार हमार पूरी पाक गया है यार, इहे कटवावे के रहन यार। चला गाँव मनई हेरी जाए। मिल जइहैं आदमी? हाँ। यार, पक गए है, नहीं झर झुर जाए। पूरी देखा था, पाक गए एकदम से पूरी। हाँ, चला हेरी देखी जाए। हाँ यार पप्पू, चला आवा देखी जाए। चला। ए भैया, वा मनई देखात है। हाँ यार, ई कौन है? ओए, ओए छोरे, इधर आ। क्या मेरे को बुला रहे हो क्या? हाँ, हाँ, तोही के बुलावत है, यहाँ आओ। अरे भैया, ई तो बिरजुआ इमली छाँटत है। अरे आवे दे तो बताई एके सारे। ई सरसों देखाती है पूरी हुआँ से हुआँ तक, नहर तक। हाँ, हाँ, दिख रही है। क्या हुआ सरसों, क्या हुआ? यह काटे क है। यार, तुम पगला। लेबे पैसा, एके बताई दे। यार, तुम गरीब आदमी कैसे बात करते हो? I am rich man यार। तुम मुझे रिच मैन में पिच मैन का है? अरे यार, ये मराठी भाषा। अरे यार, मैं बड़वार आदमी हो गया यार, पैसा पैसा है मेरे पास, ऐसे उड़ाता हूँ। तुम यार सरसों काटने की बात कर रहे हो। देखा था पप्पू, आज पैसा वाला होइ गए। एका इंग्लिश बहुत आवत है। अरे इंग्लिश कुछ नाहीं, 4 दिन बाद अइहैं, फिर ही अइहैं। अरे यार, तुम लोग यार देहाती आदमी, भाई देहाती वाली बात करोगे यार। देहाती वाली तुम यहाँ पप्पू इसके साथ क्या कर रहे हो? मेरा बॉडीगार्ड करो यार। अरे हमारा भैया है, मैं इसको आया ना खेत में काटने। अरे भैया तुम्हारा तुमको लूट लेगा, मेरे साथ रहो, मेरी बॉडीगार्ड करो, मैं तुमको अमीर कर दूंगा। एकदम पैसा पैसे उड़ाओगे तो पैसे पे सोओगे, आओ मेरे साथ। चलो देखी था, काट लेबे, कटबे कि नाही, एका बताओ। यार फिर भाई भी पगला वगला गया हो क्या यार? I am rich man, बड़वार आदमी एक रापड़ मारब ना तो वहीं सही होइ जाई। अरे यार। दिमाग तो है। तुमको पैसा बोल बे, पैसा कितना चाहिए? तुम्हारा खेत लिखवा लूंगा यार। ये 2-4 दिन बाद देखी था तोहार हम। अरे यार, देखबे का यार, तुम ऐसी बात करते हो यार। 4 दिन बाद देखी था। बे यार, ये भी फंस जाता है यार। लो, अब देखो यार। अरे भैया, हमका देखावत है चश्मा। चश्मा पहिन के मरबो करब सर। अरे, दूर से, दूर से यार। अरे यार, ये फोन करूंगा ना, मिनिस्टर साहब जी आ जाएंगे, समझ रहे हो? पैसा, पैसा। अंग्रेजी बोले, अंग्रेजी। ए, मारो मत। ए, बुलाए हो ना तुम लोग यार, कैसे आदमी हो यार? गांव के आदमी एकदम मूर्ख रहते हैं यार हमेशा। यार, बड़वार आदमी की इज्जत करना नहीं आता तुम लोगों को यार, मार रहे हो। अच्छा, देखा था, आज चला गया ना, ससुर बड़वार बन गए। 2 महीना चला गया बाहर, बड़वार बन गया। अरे यार, अब बड़ा हो गया मैं, पहले जहाँ जो था, छोड़ दो उसे, छोड़ दो। I am rich man अब। पैसा बोलो यार, तुम लोगों को खरीद लूंगा खड़े खड़े, इतना पैसा है यार। देखी था। पैसे में सोता हूँ, समझ रहे हो? अरे यार, करोड़ों का प्लाट है मेरा दुबई में। तुम चलो, मैं तुमको प्लाट दिला देता हूँ दुबई में। मेरे साथ चलो, मेरी बॉडीगार्ड करो तुम, बॉडीगार्ड। चलोगे? चिरैया मराठी वाला भाषा बोले लाग। यार, तुम लोग यार वही रहोगे हमेशा। सीख ले हैं यार, रिच मैन, पिच मैन, पता नहीं का बात है। तू यार हटाओ सालो, चलो। तू कहाँ जात है? अरे यार, तुम लोग छोटवार आदमी छोटवार बात करते हो भाई यार, इसलिए मैं तुम ए भैया, ए, बिरजुआ है का? हाँ सर, बिरजुआ यार, 2 महीना से बम्बई से आया है तो अंग्रेजी में बात करत बा हमसे। अरे भैया, ई हमरे दुकानी पे 10 दिन से ठंडा पी के घूमत है, का कहत हन साला, ये नकली चेक देहे रहन, का कहत हन, वो गलत रहन यार। यहाँ आके अंग्रेजी छाँटा ना है, ससुर कहत ये सरसों काटे की है, तो कहत हम रिचिंग पिचिंग बतावत है। इनका हम 10 दिन से ढूंढत है। अरे यार, तुमको मैं बोला था ना पैसा दे दूंगा यार, अभी मेरा पैसा आ रहा है, 10 दिन से का कहत हन देता है पैसा तू? अरे यार, मैं तुम्हारा फोन पे कर दूंगा यार, मेरा पैसा दिन फोन पे करत रहा, का कहत हन, हमार कटी चवन्नी नहीं रही। अरे यार, दे दूंगा यार। कब दोगे पैसवा हमारा, कब दोगे बतावा? तुम यार मेरी बेइज्जती कर रहे हो यार, I am rich man यार। फिर सार रिच मैन बोलिस। तोका तो हम कितनी देर से कहत ही, हम अब अंग्रेजी में बात ना करें, नहीं ये बहिने में मारब भी तोका। ए बे, हमारा पैसा देना भाई, तू का बहिने मारब हम। अरे दे दूंगा यार। अरे कब देगा पैसा, दे पहले हमारा। अरे अभी चल रहा हूँ ये सरसों काटने, सरसों काट के दे दूंगा यार, समझा करो यार। अरे दे दूंगा यार भाई। जल्दी काट के हमारा पैसा दे। हाँ, दे दूंगा यार। अबे तक अंग्रेजी में बात करत रहे, सरसों काटे। यार, वो, अरे यार, वो थोड़ा जो है ना, थोड़ा, मतलब कि वहाँ की हवा लग गई थी। हवा लग गई रही। अरे यार। चिरैया मराठी भाषा में तक बात करत। अरे यार, सरसोइया काटत रहा यार। हाँ, तो कटबा ना अब। हाँ यार, मारा ना यार। ए, दराती लाओ पप्पू का। कहाँ रखे यार? चल दराती ले, चल काटो। अरे यार, पैसवा कितना देगा, ये बताओ जरा। कितना लेबे तै? कितना? अगली बार तू जो ना 100 रुपया देत रहा, कि 120 रुपया दे। नहीं, 100 रुपया दे। काटे खोई तो काटे, नहीं तो हम दूसर ढूंढ ले। अबे तारू कहा था अंग्रेजी छांटत रहन। अरे यार, तोहे पैसा दे दी बात। अब तारू कहा खरीद ले भाई। अरे यार, हमारा पैसा दे। फ्यूचर सोच ले। फ्यूचर सोच ले। चल, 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 चल। लेकिन यार, 5 रुपया बढ़ाए दे यार, 100 रुपया, 5 रुपया बढ़ाए दे बस यार। अबे, 5 तो बढ़ाए दी। अरे यार, बिस्कुट खाए के यार। चला, 1 रुपया बढ़ाए दे दे। अरे यार, 5 रुपया बढ़ा, 3 दिन से खाना नहीं खाए हैं यार। चल ठीक है, सोच दे दे देते हैं। चल, 5 दे दे, बढ़ाए दे, चल।